झिनकुआ के माई, अरे ओ झिनकुआ के माई, कहाँ हस रे? इधर आओ थोड़ा तो। देखत हव भैया हरा, तबहिने से हम खड़ा हन, लेकिन ई मेहरारू सुनत नहीं बाटे। मुँह जैसे के गोबरे के छुअत, वो बनत है अपना बहुत स्मार्ट। देखत हव, ई सुनत नहीं ना। नजर लागी राजा तोरे बंगले पे, नजर लागी राजा तोरे बंगले पे। अरे हमरे बंगले पे नजर ना लगाओ मेहरारू, थोड़ा इधर मुँह करो, हम तुम्हें बहुत देखे के तरसा बाटे। इधर मुँह करो, देख तो ली थोड़ा तोहार सकलिया, जौन मुँह तोहार गोबरे के छुअत है, वो बनत हीरोइन। अरे इधर मुँह करबू? लियो देख लियो, अभी तक देखे नहीं रहे हो है। 7 साल होइगा तोरे साथे ब्याह भए, अभी तो तुम्हें देखे नहीं रहे हो है। लियो देख लियो, जितना देखे के होएगा देख लियो। अरे का जनी कहाँ तुसे हमार पाला पड़ गया, हम तुसे बियाहवे नहीं करबे रहेन, लेकिन जौन वे अमानीगंज के मनोहर दादा है, आए के हमरे बप्पा गोड़वा पर के रोवे लागे कि भैया बिटिया के बियाहवा कर लो, बहुत गरीब घर के बिटिया है, बहुत सुघर हुए। हम जानित तो तू यस बाटे तो हम तुसे बियाहवे न करित, अब तू हमरे गले पड़ गए बाटे तो अब तुहे निभावे पड़बे करे। हम गरीब घर के हैं तो तुहिन कहा माँ बहुत धन्ना सेठ बाटे हो, तुहूँ तो गरीबे रहे हो। बस ये कहा जब से हम आए गए सब बनाए देन, नहीं तो खाए बिना मरत रहे हो घर में, और बनत हो तीरंदाज। अच्छा हाँ, जब से तुसे हम ब्याह के लाए, तू यहाँ भूखन मरत हो, खाए के नहीं पावत हो, खाए खाए मोटानी हो भैंस यस, और बतावत हो कि यस नहीं हुआ था। हम करी थे तो खाई थे हो फलाने बेटवा, इतना समझे रहो। और हमें मोट पतर ना कहा, तुहिन काहे पातर हवाटे हो? तुहूँ तो खात हो खनवा, का हमहिन खाई थे? सुबेरे हुर लिया थो, निकल लिया थो। हम तो पूरा काम करी, खेते के काम करी, घर के काम करी, भैंस गोरू देखी, तो खाना खाई, तो जे करे कमवा वो खाए, मोटाए, तू की के झार में सुखान जाता हो, तुहूँ मोटाया हो। हे भवानी, तू माफ करो, हम मोटाई ना, हम जैसन हन वैसन हन, हम ऐसन हन तो ठीक है, तोरे खान मोटा जाई तो उठे बैठे के भारू हो जाई। हम जैसे बाटे हमें भगवान ऐसे रखे बस। हाँ तो तू ऐसे रहबे करबो, कहाँ तू बहुत मोटाइन जाता हो, तू दूसरे के झार करत हो तो ऐसे रहबे करबो। अच्छा कोनो काम के बात हो तो बताओ, वही फर्जी बकवास ना करो। अब हमें बर्तन मांजे के, पूरा घर बहारे के, वो भैंसिया वो का कहती घमवा में बांधी, ओका लाए के निमिया के पड़वा में बांधे के छाहे में, तो तुम्हें कहा, तुम्हें यही सब करे, कोनो अगर काम के बात हो तो बताओ, नहीं चली हम अपन काम करी। भैया हरो, देखत हव, इनका 2 मिनट के टाइम नहीं बाटे। अरे 2 मिनट रुको, बताई तो बाटे, तू औते माँ खौखियाई लागे, तो का तोसे बताई हम। तोसे ई कहबे रहेन कि हम जाइत हन डिहौना पे, और उनके सीताराम काका के गाय इंजनवा, और गन्नवा सींच दी, सब सुखान जाता है, और ओका सींच के खाद वाद ना दी, जौने कुछ हरिया आवे, तो कुछ बहुत निकल जाए ओमन, नहीं तो सब तो सुखाइन जाए गन्नवा। हे मोरी मैया, आज इनका कहाँ से फिकर पड़ गया कि गन्ना वन्ना के? हद देखो, कब्बो खेती देखी नहीं, आज गन्ना सींचे चला बाटे। पता नहीं इनके कौन मंसूबा है, कुछ ना कुछ तो है आज तुम्हें। भैया हरो, देखत हव, तोरे सबके घरे ऐसे हुआ था, काम करी तब अच्छा, ना करी तब अच्छा, सब कहूँ हम अच्छे बाटे न, गलत करी तब सही, सही करी तब गलत, हम काव करी, कुछ में समझे में नहीं आवत है। ई मेहरारू तो हमें तंग करे। भैया हरव, जो खेते कब्बो काम नहीं करे है या कौनो कब्बो काम नहीं करे है, वो अचानक कह दे कि हम जाइत हन काम करे, तो कुछ मा कुछ तो है, दाल मा काला कुछ जरूर बाटे। हे भवानी, दाल मा काला नहीं बाटे, दाल मा पीला बाटे। लाओ चुप्पे सीधे में दियो पाइप, कहाँ पाइप रखी है, और जाई पाइप के बिछाए के हम गन्नुआ सींची। अरे जब तू गन्ना सींचे जाता हो तो पाइप नहीं हेर पाता हो, हम तो पाइप हेर के दी, जाओ हेर लो जहाँ मन का है। हेर तो लेबे करबे पाइप, तू ना हेर के देबो तो हम पाइप हेर पउबे? आखिर जब हमें अपन काम करे के तो हम अपन काम करबे, हम पाइप लेबे, जा बिछाओ गन्ना सींचब तो अउबे फिर। जाओ अच्छा जाओ, पाइप लो सीधे, जाओ गन्ना सींचो, जाओ। अरे जाब तो है, लाओ पहले कुछ खाए पी ली, जौन कुछ बनाए हुआ तो जाई फिर, नहीं तो देखो कब सींच के लौटी, रात हो जाए कि सुबेर हो जाए। अब जब हो जाए गन्नवा तब भय हुए तो लाओ कुछ दे दो खाए पी ली। हाँ वही सुबेरे जौन है बासी रोटी रखी बाटे, और अचार लेबे आमे वाला, वही दोनों बाटे खाए लियो और खाए के जाओ। अरे भवानी, तू अभी तक खाने नहीं बनाए पाई है? अरे दोपहर की 11 बजत है और तू हमें काल सुबेरे की रोटी देबू? अरे तो काव करी फिर, खाना बनाई कि छोट भरे के धारा उका देखी, जब अभी उका बगदाए सोआएन तो अब चलती हैं बर्तन मांजब, ओके बाद चूल्हा जलउबे तो कुछ बने बने। तो अच्छा ठीक है, तू बनाओ, हम जाई पाइप बिछाई, इंजन स्टार्ट करवाई तो आई तो फिर खाना खाई। ठीक है जाओ। और देखे रहे हो सीताराम के बहुत होशियार है, इंजनवा के स्पीडिया कम ना करे, तेजे पानी दे नहीं, बहुत टाइम लागे फिर तो, फिर ज्यादा रुपया देक पड़े गन्ना सिंचाई। अरे भवानी, हम सब देखे रहबे, सब आपन काम जाइतन करबे, सब दुरुस्त करबे, बस तू खाली खाना बनाओ, अब आ रहे। ठीक भैया रो, चली गन्नवा सींच दी, नहीं तो सुखाए जाए फिर, और फिर मुलाकात होते गन्ना सींचे बाद में। देखत हव भैया हरो, ये कब्बो घर के काम नहीं करते। आज गन्ना सींचे के परी है इनका, देखत हव, बहुत होशियार हैं, कौनो दाल में काला है। अब आज देखी त हम दिन भर कौन इमन कमी निकरिहैं, कौनो नहीं कौनो तो इनके चाल ही है। अब चाल जैसे इनका पता लगे हम तोहका बता देब। ओ भैया हरो, वीडियो देखत हव ओका लाइक कर दिया करो, सब्सक्राइब कर लिया करो, तोरे भौजी के चैनल आए। ओ हमहू चली अब खाना वाना बनाई, नहीं भाई गन्नवा सींच के आए तो फिर बरोबर आए। तो भैया हरो, चलती हैं हमहू फिर।